आवा लइ लिया भइया बहिनी, एतना सस्ता कहूँ न पउबू। 10 रुपया मा चार, 10 रुपया मा चार। आवा, आवा लूट लिया। बड़की भौजी, हमहू के दइ दिया 50 रुपया का। जीजी, हमका 100 रुपया, जीजी, 100 रुपया का। अरे बहिनी, सबका मिले, सबका। धीरज धरा, लाइन मा लगी रहा। एक लाइन से आवा बहिनी, व्यवस्था बनाए रहा, व्यवस्था। सबका मिले, सबका। बड़की अम्मा, हमहू के 10 रुपया का। अरे हाँ, हाँ, कल्लू भइया, तुहू के मिले, तुहू के मिले। खड़ा रहा, खड़ा रहा, धीरज धरा, लाइन मा लाग रहा। देखा, देखा, हम कब से लाइन लगाए है। ई कलुटवा दहिजरा पूत हमरे अगवा आके खड़ा होइ गवा। हे कलुआ, हे, हमरे आगे से भाग, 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 भाग। हम पहिले, हम लेब, हम पहिले आयन है। हमसे पहिले ना आए चटकीला चाची, हम तुमसे पहिले आयन है। हम तो वहरिया खड़ा रहन जाए के। त का करे वहरी खड़ा रहा है? वहरी खड़ा रह जा, वही वारी खड़ा हुआ। हमें आगे से हटा, हमें लिया दिया, तब तू लिहा। देख लिया बड़की अम्मा, चटकीला चाची हमका भगावत हईन। अरे भाई, झगड़ा नाही, झगड़ा नाही करो, शांत रहो। अब बच्चन का, बूढ़न का थोड़ा वरीयता दियो, आवे दियो बच्चा लोग का आगे। अरे जीजी, इनके सबका कराइन का का बाटे? दिन भर इहे गुल्ली डंडा खेलिहैं। अब हमरा सबका टहल करे के बा, हमरा सबका दिया, हमरा सब जाई, इनके सबका फिर दिहु बाद मा। न लड़िकन का कौनो औकात बा जीजी, न बुढ़वन का कौनो औकात बा। बुढ़ियवे का करत हिन, दुआरे बैठी रही है अबे दिन भर। हमरा सबका टहल करे के बा। अरे शांत रहा चटकीला बहिनी, शांत रहा, सबका नंबर लागे, सबका मिले। का बताई, एतना जोर भीड़ लाग गए बा, ई हमार मैनेजरवा का जानी कहाँ चला गवा। रह जा, फोन लगाई त बताई। धीरज धरा, धीरज धरा, सब जने लाइन मा लगा, लाइन मा, लाइन मा जे ना लागे ओका ना मिले। हेलो। अरे मैनेजर, कहाँ चला गया? देखा तो हियाँ इतनी जोर भीड़ लागी बा, अकेला कैसे हम संभारी? अरे मैडम, का बताई, हमार पेट बहुत जोर ऐंठत रहा, वही के मारा हम तलवा चला आए हई। सुना मैनेजर, जबले बिजनेस चलत बा, तबले अपने मेहरारू से कह दिया कि सादा सिंपल खाना बनाई के दिए, पूरी कचौड़ी खा ले हुआ बा दबाई के, तौर का हुए? फौरन हाजिर हुआ हियाँ, जल्दी आवा। अरे मैडम जी, इतना दूर आइ गए ही त कम से कम बैठ ही तौ ली। अरे जबले तू हुआँ बैठबा तबले त हियाँ मारा मारी होइ जाए। जल्दी आवा फौरन। अच्छा ठीक बा मैडम, आवत हई, आवत हई। सरवा नौकरी काव कैले हई, बाहर भीतर आउब जाब भारू भवा बा। लावा जाई, चला जाई, नाहीं मैडम जी हमका नौकरियो पर से निकाली देई हैं। ए भौजी, फोन वोन बतलायु बाद मा, हना लिया हमार टोकरी पकड़ा, आ हमका दिया, 50 का दिया। मैनेजर जल्दी आवा, बहुत जोर भीड़ होइ गए बा, एकदम भीड़ हम कंट्रोल नाहीं कर पावत हई, बहुत जल्दी आवा फौरन। हे दुलहिन, हमका पहिले दिया, हमरे हियाँ 4 दिन से चूल्हा नाहीं बरा बाय। अरे माता जी, थोड़ा सबर कइ लिया, खड़ी रहा लाइन में, अब व्यवस्था न भंग करा, मिले मिले, सबका मिले, आपो को मिले। एतनी भीड़ बटोरे हउ, केहू के दियतिन नाहीं हउ, केतना देर ले खड़ी रही। हमका दिया, हमरे आग चूल्ह नाहीं भई बाय, 3-4 दिन से खाना नाहीं बना बाय, सिलेंडर तो मिला के नाहीं ना, कम से कम उपरिया लइ जाई दइ दी, बनावे हमार पतोहिया खाना पीना। 100 का दइ दिया बहिनी, हमका 100 का। देखा जीजी, न्याय से काम करा, न्याय से। जैसे जैसे देखा आए बाटे, वैसे वैसे ओका दिया। हमरे सब कब्बे से लाइन में लागे है जीजी। जब बादी बादी में आवत बाटे, आगे जाए के लइ लियत बा, ओका दइ दियत है, लइ ले चला जात बा। और जो पहिले से खड़ा बा, ओका दियती ना है। अरे ललका बहिनी, सबर कइ लिया, शांत रहा, खड़ी रहा, सबका मिले, टेंशन ना लिया। हमरे लगे पूरा भंडार बाटे, कमी नाहीं ना उपरी के। अब लीला देखा बहिनी, हमार त नंबरवै खतम होइ गवा। सबले पहिले आयन अउर सबले पाछे होइ गयन। मने हम मनई ना होई, ये सब जने हमका हुरिया हुरिया पीछे कइ दिहिन। अरे अब्बा एक्का हूँचा मारा, सब जने पीछे होइ जइहें। हाँ, देखा दखिनहा बहिनी, अबहीं हम भैंसी नाहीं लगाए है आपन, हमें भैंसी लगावे के बा जानी, वही मारा अकतान है, नाहीं हम अकताई ती ना खड़ी रही थी। अब हमका लिए दिया तब तू लिहियो। अच्छा, मने तुहैं भैंस लगावे के बा तो तू पहिले लाई लिया, आ हमें कुछ करइन का नाहीं ना। हमरे घरे खुदे मेहमान आए हैं, 4 दिन से हमार नंदी नंदोई आए बैठा है, गैस सिलेंडर के चलते कुछ बनाए खवाए नाहीं पावत है। हमका लिए दिया ललका जीजी, तब तू लिहियो, जानी कि नाहीं। जाई हम चाय नाश्ता बनाए दियो, उनके सबका खाए पिए, नाहीं कहिए कि का जानी कहाँ चली गई बनावे खवावे के मारा। हे गुठला बहिनी, तू लिए दिया है ना कुछ करती है, चला पीछे हुआ पीछे, हमें लिए दिया तब अबे तू लिहियो। कब से टोकरी उठाए खड़ी हैं, लेती ना हैं। को ललका भौजी, जब मोटका भौजी दई है तब बता लिया बाय कि वैसे ले ली हम अपने से। हमार कांध छोड़ा, छोड़ा हमार कांध, बताई दिया था यहाँ। बड़ी आए हैं, ये नंबर लगाए हैं, हम नंबर ही नहीं लगाए हैं। सबले पहले हम ही आयन है। हाँ, बड़ी सबले पहले आए हो, सबले पहले हम आयन है, ठीक बाय। सबले पहले हम का करे, वहाँ पछवा खड़ी है। जे आगे खड़ा रहे, वही तो जाने मने पहिले आए हैं। अरे तो का करी, तोरे सब जनी खान बेईमानी हमें ना आवत। हुरिया हुरिया सब जनी आगे होई गयू, तो हम पीछे ना होई जाबे। का बताई बहिनी, हम इतना भीड़ कैसे कंट्रोल करी? मैनेजर का जानी कहाँ तक चला गवा रहे, वहीं तक पहुँचे ना है। फिर से फोन लगाई का? अरे मैडम, फोन लगावे के जरूरत नाई ना, हम आइ गयन, आइ गयन। अरे मैनेजर, जल्दी अउते, देखा त ये एकदम लूट मची बाय। अरे हे बूढ़ी माई, हे तिनची साइड हुआ, साइड हुआ, लाइन में लगा, दिया थई हम उपरी। अरे दहिजरा पुताऊ, मारा दुइ लात बहरिया जाए के परबा, हाँ? कब से हम खड़ी है टोकरी ले, आ तू का कहत हा साइड होई जाई? बिना लेहे हम जाब ना, जाने कि नाय, हाँ? जब हम लइ लिया तब आया नंबर लगाया। अरे माता जी, वनका जिन गुस्सा, वो मैनेजर हुए, वनही जइहैं कंडिया तोहरे सबका। दहिजरू का नाती, तो बतावे के नाय चाही। हे भगवान, बड़ी खतरनाक ड्यूटी बाय, बिना कौनो गलती के गारी सुने के मिल जात है। का बताई भैया, पापी पेट के सवाल बा, दुइ पैसा मिल जात बा ना, ई नौकरी करे में बड़ा रिस्क बाय। ये मेहरारून बड़ी खतरनाक हुआ थिन भैया, कब मूड़ फोड़ दिए, कब हाथ गोड़ तूर दिए, कौनो भरोसा नाई ना। अरे मैनेजर, खड़ा होई के का करत हा तू? जल्दी आवा, जल्दी, जल्दी आवा सेंटर में, दिया सबका कंडी। हाँ, हाँ मैडम जी, दिया थई, दिया थई सबका। आवा बहिनी, आवत जा, आवत जा, लाइन लाइन से आवा। मैनेजर से उपरी लिया और पैसा हमरे लगे दिया। आवा, आवा, आवा। आवा, आवा, आवा लाइन से एक एक जनी। केकर नंबर है? आवा लिया। लिया सुखे भैया, हमका दिया पहिले। कै रुपया के लेबू, कै उपरी चाही? 10 रुपया भैया, 10 रुपया का। हमार पैसा जमा बा भौजी के लगे, चाहे पूछ लिया। अच्छा ठीक बा, लिया, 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 चार उपरी तोहार होइ गए। अरे अब तुहई दई दिहन, जातिउ ना, का खड़ी है 1 घंटा? जा, जा बगल हुआ, दूसरे के नंबर लागे जा। हे भैया, चारे उपरी में खनवा ना बनी पाए, दुइ चार टुकड़ा और दे देता, टूट फूट जवन हुआ त। का बच्ची, हमार नौकरियो लइ जवइया हई का? हैं? मने हमार धन थुअरा हुए, हम तो हियाँ नौकरी करत हई बहिनी, कैसे हम दई दी? अरे भैया, तोहार मलकिन देखती ना है, ऊपर बैठी है, उठाए के दई ना देता दुइ चार टुकड़ा। नाहीं बहिनी, ऐसा हम ना देबा, नाहीं मलकिन हमका नौकरी से निकाल देइहैं। एक काम करियो ना, एक काम करियो, अब्बे जौन टूट फूट उपरी रहे, ओका हम यही कोने कहूँ बटुअर देबे, और जब सब चला जइहैं तब आई उठाए ले जायु। अच्छा ठीक बा सुखे भैया, वहीं बटुअर दिहवा, वही कोने गोहूँ के वारी, अब हम उठाए ले जा। हाँ, हाँ, हम बटुअर दिया, टेंशन ना लिया। अब जा, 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 दूसरों को नंबर लागे दिया। 10 रुपया में चार, 10 रुपया में चार, ले जाओ, 10 रुपया में चार, सस्ते दाम में। आओ, आओ, लाइन से आओ, पैसा जमा करो, उपरी उधर लियो। ले जा उपरी 10 रुपया, आवा लैला उपरी 10 रुपया। सिलेंडर नहीं मिलेगा, बनेगा ना खाना। सिलेंडर नहीं मिलेगा, बनेगा ना खाना। हमरे रहते बहिनी ना तुम घबराना, हमरे रहते बहिनी ना तुम घबराना। आवा लई जा हो झार झार के, आवा लैला उपरी 10 रुपया। अरे सहते मा चार, उपरी 10 रुपया। लावा ललका बहिनी, लावा, लावा, पैसा जमा करा, जा वहरी कंडी लिया उपरी। सुखे भैया कहत है कि अब्बे टुटहकी फुटहकी उपरिया बटोरे रहा, बायु भर ले जायु। अब अब्बे हम चली जाब घरे, तब कौन भरोसा केहू दूसरा ही न भर के लेके चला जाए। हम जाब ना, यहीं खड़ी रहब। जब सब जनी चली जइहैं, तब जब कुल उपरी जौन बची रहे भरी लियब, तब्बे जाबे। पूरी टोकरी भर के तब्बे लेके जाब। का बड़की जीजी गजब है, मने एतनी टेम त सोनारे के दुकानी पे ना लागे, जेतनी टेम तू उपरी देम लगाई दिहू। अरे ललका बहिनी, उपरिया सोनवा ले ज्यादा महंगी होई गे बा, एका नाई जानती है यू? सोनवा ना पहिरबू चली जाए, लेकिन बहिनी खाबू ना त ना चले। अच्छा हना लिया जीजी 100 रुपया और हमका दिया। अरे ललका बहिनी, ई तो 500 का नोट हुए। हाँ, तो का भवा? 100 रुपया अपन काट लिया, 400 हमें लौटाई दिया। गजब है बहिनी, अबहीं 10 रुपया गोहनी भई बा, कहाँ से तुम्हें 400 रुपया लौटाई दी? तो हम ना जानी जीजी, बिजनेस तू करे है तो हम ठेका ले है, तू हमें दिया, हमार वापस करा, अपन लिया। एक काम ना कर तू ललका बहिनी, जमा कई दिया पैसा, अब्बे जब होई जाए तो तुम्हें हम दे दिया भाई। उ सब काम नाई ना जीजी, हमें नगद दिया था, हम नगद दिया हमका। अब हमहू काम बाटे, ई बझाई देबू, देबू है ये ना 3-4 दिन। और ये दई दिया बहिनी, अबे कंडिया बिकाती नहीं बाटे धक धकाई के, अबे तुहे पैसवा हम लोग दई दिया बाई, परेशान ना हुआ। तब रहा दिया जीजी, हम जात हई, पैसा बाद में लिहू, हमें काम बाटे, कुछ सामान मंगावे के बाय। नाही ललका बहिनी, ऐसा ना करा, नवा नवा बिजनेस चालू करे हई, अब उधार उधार लई जात जाबू, तोरे देखी देखा बे औरो जनी उधार कई दई है, तो हम केकरे केकरे घरे मांगे जाब? नाही मैडम, उधारी वाला काम ना करियो, नगद मिले कम मिले ठीक बाय, नाही फिर फंसी जाबू। देखा जीजी, पैसा लिए खोए लिया, अब न लिए खोए ना लिया, लेकिन उपरी हम जरूर लेके जाब, कह दिया था। काल संझा से हमारे घरे खाना नाई बना बाय। नजर पुता सिलेंडर में नाई दिया था, नाई कवन जरूरी न रहे तनी लंबी लाइन लगावे। अच्छा है, छुट्टा फुट्टा नाई ना तोहरे लगे तो चला बगल हुआ, बगल हुआ हमारे सबका लिया दिया। ए, नाही तो कब से यही तंबू ताने खड़ी है। हाँ, हाँ, बगल हुआ, साइड हुआ, साइड हुआ, हमारे सबका लिए जा। चला, चला, बढ़े चला, बढ़े चला। चला अम्मा, और आगे जा, और आगे जा। अरे मोरी बहिनी, एतनी लंबी लाइन लागी बा, हे हियाँ से लइके जमुनिया के पेड़वा ले। अरे बहिनी, लागत बा हमार बिजनेसवा एकदम तगड़ा चली जाए। उपरिया तो पूरा हरे पाथे न हई, लेकिन कम पड़ जाए तब का होए? चला कौनो बात नहीं ना, यही के मारे हम अपने झिनकुआ बप्पा के लगाई दे हई। वहरी में कंडी पाथा करत है, यही हम बेचत है झुरवा झुरवा। अरे मोरी माई हो, झिनकुआ बप्पा के देखा, ये तो मुँह बाय ताकत है, बैठा है। कहो हे झिनकू बप्पा हे, का करत है बैठ के? बैठा ना रहा, जल्दी जल्दी हाथ चलावा, पाथे रहा। देखा तहा केतनी जोर भीड़ भई बाटे। ये हाली पाथ के धरा झुराए। देखा तहा बिजनेस एकदम खूब चटका बाय। का बताई भैया, बा जीव के जरन और कुछ नाय। 10-15 दिन से सिलेंडर की ताई दौड़त रहन, सिलेंडर ना मिला। अब जवन खौकिरिया मची बा कि गाँव में उपरी कंडी ना मिलत बा, पैसा देहे। ये झिनकू बप्पा, हाथ बढ़ाए रहा, हाली हाली बढ़ाए रहा, बढ़ाए रहा, पाथा रहा हाली हाली। हाँ, हाँ, मलकिन, हाँ, हाँ, पाथत हई, पाथत हई, पाथत हई। जल्दी करे रहा भाई, जल्दी जल्दी पाथा। देखा तहा केतनी लाइन लाग बा, मौका मिला बा, चौका मार लिया। सारी जिंदगी यह खेती किसानी करत रहि गया, न कभो देश परदेश कमाई गया, न कहूँ कुछ किहा। तू कमाई के तार दिया, अब हमार कमाई देखा। अरे मलकिन, एतना का सुनावती है, पाथते त हई सबेरवा से गोबरा। हाँ तो पाथा, अब कौनो काम धंधा करे जाए जरूरत नाई ना, सबसे बड़ा बिजनेस अब घर ही लाग गवा। अपने घर का जेतना गोबर बा हाली हाली पाथ के खतम करा, तब के जा देखा टोला पड़ोस में बहुत जने के भैंसी हैं, बहुत जने के गाय बछिया हैं, और ज्यादा मनई अपने गाँव में गोबर ओबर पथते ना, उपरी उपरी ना बनौतीन। आ जब चूल्हा सूल्हा के बरबे ना करत त कहाँ से काहे के उपरी पाथी हैं? तब कहा हम नैहरे में अपने दुइ ठो भैंसी पाई गए रहन, वह दोनों भैंसी हमरी ताई एकदम वरदान होई गईन। भैंसिया ना हुआ त कहाँ हमहिन गोबरा पाथे होई? इतना गोबर कंडी बटुअल ले है, जान ले अब हमार पैसा पैसा होई जाए हमरे। जानत है बहिनी, ई उपरी ना है, रुपया होए रुपया। सही कहा बा बहिनी, भगवान एक रास्ता बंद करत है तो एक रास्ता खोल दिया थे। वैसे मोदी जी के है यहाँ एक रास्ता बंद कर दिए हैं बहिनी सिलेंडर वाला, तो उपरी वाला रास्ता खोल दिए हैं। बिना मेहनत के कौनो काम होत ना बहिनी, आ जे मेहनत करके उपरी कंडा बटोरे हुए ना, अब से बटोरी ले, तो जान लिया ओकरे घरे रुपये रुपये बाय। का बताई, खड़े खड़े हमार हाथ पिराए लाग जीजी, पैसवा लेबू कि ना लेबू? ये भतार काटो, जानत यही के भाई सबेरे सबेरे बिजनेस शुरू भा बाटे, तो 500 का नोट लेके आई गई। ए नहीं तो एक काम करा ललका बहिनी, पैसा हमरे लगे छुट्टा बाय ना, तू 500 का कंडी ले लिया और जा। अरे तो जीजी, हमका औरो काम तो करे के बा, औरो सर सामान खरीदे के बा, कि खाली है कंडिये बनाउब खाबे? अरे तो बहिनी, जब हमरे लगे छुट्टा ना है ना, तो कहाँ से दे दी? तो जीजी, हमरे लगे छुट्टा ना है ना, जानियो, रह दिया, बाद में ले ली। हो देखा, इतना बड़ा हमार बिजनेस, आ ये हमहिन का तेहा देखावत है। हे, ये अपन पैसा 500 निकरा हियाँ से, निकरा, तुहे कंडिये ना देबे हम। जा, हमार कंडी तोहरे बिना ना परी रहे। वाह, देखा लाइन लागी बा, वाह, हुआँ जमुनी पेड़े ले मनई लाइन लगाए खड़ा है। जा, निकरा, यही बधाए है कब से। वाह, वाह, ललका भौजी, लिए खोए दी हम कंडिया, नहीं तो फिर आवे दिया दूसरे का। अब काव करी बहिनी, छुट्टा के चक्कर में अब हम कंडियो ना पाउब। रहाई दी बहिनी की तो लै ली 500 का इकट्ठा है। वैसे बहिनी सिलेंडर भरा ही ना जाए, कंडिया कम लगबई करे। लावा लै लिया था इकट्ठा 500 का। ए सुखे भैया, हमका 500 का चाही, 500 का इकट्ठा। तब ई टोकरियन त माबो ना करे। चिंता ना करा ललका भौजी, लावा गिन के हम धई दिया था, जैठू अमाए तैठू अमाए, अब बाकी अब हम बोरम भर के धई दिया, आयु लै जायु। ठीक बा सुखे भैया, लावा धरा, लावा हमार टोकरिया भरा। लिया ललका भौजी, भर दिहन कंडी। जा, जा, या बगल हुआ। अबे और बाकी जौन बची बा, बोरम भर दिया, लइके जाए। अरे ए सुखे भैया, हो वह टुटकी जवन दुई चार ठो परी बा, उहो धई दिया। का भौजी, चाहत है हमार नौकरियो चली जाए का? अब जौन पाए हऊ लइके जा, वही बोरम थोड़ थाड़ टुटकी फुटकी भर दिया भाई। नाय मलकिन जान जइहें तो फिर हमार नौकरियो से हाथ धोए परी जाए। भवानी परे जाए बहिनी, जवन दिन आइगा बाटे कि दू टूका कंडी ना मिलती बाटे एक्स्ट्रा। फिर तू बैठ के ताकत है, हाली हाली पथते काहे नाय? देखत है धंधा इतना जोर चटका बाटे, बिजनेस एकदम तगड़ा चलत बा, तब नाय हाली हाली काम करते। आ बहिनी, आ भैया, आवा, आवा बच्ची, आवा, आवा, ले लिया 10 रुपया में चार। का ह बनवारी भैया, आवत बिया मजा? सुखऊ सारे तुहे जवन काम मिला बा तवन करा, अब खोपड़ी ना हमार खराब करा। एक तो मटकी वैसे सबेरे से गोबर पथुआए पथुआए हमार हालत खराब कई देहे बा, तू जरे पर नुअन छिड़कत ह ससुरऊ। अरे बनवारी भैया टेंशन ना लिया, भौजी अब की करोड़पति बन के रही हैं। देख लिया भैया बहिनी, जवन जमाना आइगा बहिन से कि उपरी कंडी खरीदे पे ना मिलत बा। अबहीं समय बा, समय रहते चेत लियत जा, गोरू बछरू पाल लियत जा। अब गाँव वाले तो जरूर दू चार गोरू बछरू पाल लिए। अपन उपरी पाथा, ईंधन जुहावा, चूल्हा बनावा खा पी दियम से, गैसी फैसी झंझटै छोड़ दी। गाय भैंस पाल लियत जाबा, दूधो माठा खाबा, घियो खाए, देह बना।